हाँ बहिन, आप सब नमस्ते और सब ठीक ठाक हैं न? आप भाग करम के बुद्धि के चलते आपका सबका एक कहानी सुनावे, सुन लें। एक भाग रहेन, एक करम रहेन, एक बुद्धि रहेन। तीनों में बड़ी व्यवस्था होती रही। वो कहे हम बड़ा ही, वो कहे हम बड़ा ही, वो कहे हम बड़ा ही, ऐसे ऐसे व्यवस्था होती रहे। इतनी देर नारद भगवान प्रगट होइ गए। नारद भगवान आयन, कहे, "आप सबके का है बात होती है, आप बतावें आप।" कहे, "महाराज, हम तीनों में कौन बड़ा ही, आप निर्णय कइ दें।" तो कहेन कि आप आए जाएं, ऐसा है, एक मनुष्य के शरीर में समाए जाएं, तो वही जाना सबसे बड़ा है। तो एक एक करके जैन भाई, एक लकड़ीहारा रहा, वन में गैन भाई, धरती पे नीचे आई गैन, नीचे धरती पे गैन, तो एक एक करके भाग गैन भाई, भाग उनके लकड़ीहारा के लकड़ी काटे जात रहन, उनके गैन समाई गैन, उनके समाई गैन तो लकड़ीहारा लकड़ी काटन, काट के सारी ढेर काट डाइन, उनके ताकत होई कि बहुत ज़्यादा लकड़ी काट डाइन, काट के बेचे गैन, बेचे गैन, रोज से ज़्यादा उस दिन लकड़ी पैसा पाई गैन, बहुत ज़्यादा। तो उनके 7 दिन तक भाग समान रहन, उनके लगे रहन, 7 दिन तक रहन। तो 7 दिन के बाद भाग आई गैन भाई। फिर करम गैन, करम उनके साथे गैन, फिर करम गैन, उनके गैन समाई गैन, फिर लकड़ीहारा गैन, लकड़ी काटेन, लकड़ी काट के, वो लकड़ी काटेन, तेतनी देरी में भाग उनके ऊपर लक्ष्मी को वर्षा करे लागेन। उनके लक्ष्मी इतनी वर्षा करी कि बहुत धन होइ गया, बहुत ज़्यादा बड़ मनई होइ गैन, बड़ मनई होइ गैन, लेकिन उनके पैसा खर्चा करत गैन, जत्ते पान उतना खूब खर्चा करेन, खर्चा करेन, सिरझेन ना, जौने पान फालतू खर्चा करे लागेन, फालतू खर्चा कइ के फिर जैसे के तैसे गरीबी आई गई, असाध होइ गए, ऐसे लेटा पहुड़ा रहेन, असाध होइ गए, न कुछ करे के मन कहे, न कुछ करे के मन कहे, ऐसे अजहद बन लेटा रह गए, बहुत उ आई गए। तो फिर बुद्धि गैन, बुद्धि गैन कि हम जात ही, बुद्धि गैन उनके माथे पर समाई गैन। तो बुद्धि समाई गैन तो उनके बुद्धि आई गई, फिर लकड़ी काटे गैन, दुई कुल्हाड़ी बनाइन भाई, लकड़ी काटेन, दुई कुल्हाड़ी बनाइन, तो फिर एकई न कटे तो एकई से लगाओ, एकई कटे। तो लकड़ी बहुत ज़्यादा इकट्ठा कइ लेन, काट के लेके गैन बेचेन, बहुत ज़्यादा उसित पाई गैन भाई, बहुत ज़्यादा होइ गए धन उनके। धन इतना उनके होइ गए, उनके कोठी खड़ी होइ गई, बंगला खड़ा होइ गया, जौन पैसा सब आपन आपन बुद्धि से सब हर एक जगह लगावे लागेन भाई। कौनो चीज़ खरीदे, कौनो चीज़ खरीदे, ऐसे धीरे धीरे उनके हर एक चीज़ की व्यवस्था होइ गई, कौनो चीज़ बाकी नहीं। तो बुद्धि आई कि भाई सब तीनों जने फिर आई के चला आएन भाई, अपने अपने स्थान पर फिर आई गएन। फिर नारद भगवान आएन, कहेन, "ऐसा है, कौन बड़ा भाई?" कहेन, "ऐसा है।" करम कहेन कि हम तो गए 7 दिन चला आए गएन, असाध होइ गएन, उ होइ गएन, बड़ मनई होइ गएन, तब वो संभाल नहीं पाएन। बुद्धि जौन आए, बहुत बुद्धि दिमाग लगाएन, उनके धने धन उनके दिमाग होइ गया, उनके कोठी बंगला होइ गया, बहुत धन दौलत होइ गया, बहुत ज़्यादा से रहे लागेन, सुखी होइ गएन, उनके दिमाग बढ़ि गया, बहुत दौड़ दौड़ सारा काम करे लागेन। बुद्धि से सबसे ज़्यादा बुद्धि एहन बुद्धिमान, जेकरे ऊपर जात हन बुद्धि, उन्हीं के दिमाग बढ़त है। तो करम, जहाँ बुद्धि रहत, तहाँ करम भाग साथे साथे रहत ही।